मन का खाना, अपने अपने मन का टिफिन पैक करके अपने अपने मनसावन का दिया है, अपने अपने मन का टिफिन पैक करके लड़िकन का दिया है। हमसे पूछे जाँचे से मतलब नहीं कौनो। अब पुरखिनी बनी ही तीन की तीन भाई, बूढ़ा बैठी खाली दुआर रखावे। अरे अम्मा तो हियाँ बैठी है। का भवा अम्मा, का बनवाए खाए में यहाँ खाना में आज? हमार रसोइया में खाना बनाई थे? तोहरी सबकी मेहरिया बनौती, जा जा अपनी मेहरियन से पूछा करो, ई सवाल हमसे ना पूछा करो, ना तो केहू हमसे पूछ के बनावे कब खाना पीना। अरे तो का भा अम्मा, काहे गुस्सान है? अरे सीधा सीधा जवाब दइ दे कि हमसे पूछ के नहीं बना। अरे तो घर मा रहा थे, तोका पता ही नहीं ने का बना खाना पीना। ला अम्मा, खाना वाना का बनवाए, अपनी पतोहियन से निखरवाई दे। हम तो सुन ली ना चारी बातें, अब तुमहू सुन लियो भैया। हम कहेन हमार दिमाग ना खराब करो, जैन आवा जैन हमसे पूछत का बनवाए खानम, का बनवाए खानम। हम पुरखिनी हन का? तीन तीन अंदर घुसरी मीरा मलकिनी बनी, उन्हीं सबन से पूछा जाए ना का बना है खाना मइहाँ। का भा अम्मा, काहे गुस्सात ही? अबहीं ड्यूटी पर से चले आवत ही, सोचा कि चलो ड्यूटी पर चिक चिक से छुट्टी पावा, घर मा शांति से आराम से बैठ के खाई पी आराम करी, तो अम्मा और जौन है तोइसे यहाँ तो पूछेन का बनवाए खाना मा। आखिर तो घर की पुरखा मालिक ही, तोइका पता ना हुए के चाही का बनी रहा। यहाँ तो पुरखी मालिक ही ना, तबहिन तो हमका केहू बतावत नहीं ना। तीनों के तीनों अंदर घुसरी, केहू बतावा कि बूढ़ा का बनाई का ना बनाई, केहू पूछा ये कह दई। अब हमसे केहू कुछ नहीं पूछत भैया, हम तो एक फर्नीचर की तरह है ना, टूट फूट फर्नीचर की तरह, अपन जहाँ पा जहाँ बहाई दियो। ये सबको मनावत कतनी जल्दी बुढ़िया मरे। ई विधि काहे बोलत है अम्मा? तोइका केहू कुछ कहा है का? हमार दुलहिन कुछ कहिस कि मंझिलई भौजी कहिनी कुछ कि बड़कई भौजी कुछ कहिनी? हमका केहू का कही सारा? अतना हमार जौन है मनई कमाई के धरी गवा कि बैठे बैठे खाबे, हमका केहू का कही? तब काहे गुस्सानी? अरे अम्मा, आज दुआरे कैसे बैठ, भीतरे बैठ, ठंडी महीना दुआरे बैठी हैं। का बनवाए खाना मइहाँ अम्मा आज? हम तो चार बातें सुने के पाएंगे जन भैया, अब तुमहू सुन लिया। आज हमारी अम्मा का दिमाग ठीक नहीं ना। जैनी आवा तो जैनी हमसे, जैनी आवा तो जैनी हमसे का बनवाए, का बनवाए। हम पुरखिन जरूर बैठियन घर के बाहर, लेकिन आजकल तो सब अपनी आपा पुरखिनी बनी है भाई। हमसे ये सवाल आज के बाद इससे केहू पूछे हो ना। का होइगा रे माई, काहे गुस्सात ही? हम कह दिन हमारे नजरन के सामने चले जा, अपनी अपनी मेहरियन से पूछा जाए का बनाए का नहीं बनाए। हमसे ई सवाल आज के बाद केहू पूछे ना, केहू सार हमसे पूछ पूछ काम करत है। आजकल तक केहू मार्केट जाई, हाटे बाजारे जाई, कुछु लाई, कुछु खाई, कुछु पहिरी, नवा कपड़ा लाई के पहिरी, ना तो केहू देखाई, ना तो केहू बताई, ना तो केहू पूछी, कौनो मतलब नहीं। बूढ़ा बसी टुटही कुर्सी की तरह दुआरे फेंकी दीनी जाती हैं। ऐसे कैसे बोलत रे महतारी? काहे नहीं पूछती? आखिर तोहिका पता हुए के चाही, तीन तीन पतवाहे तोरी, हैं, कंट्रोल में नहीं रखती, तो पूछे पछाड़े के चाही ना सबन कइहाँ। अबहीं देखो खबर ले तीनों ने कही। तो खबर लिया है, ले जाए खबर ना। नानी होरी आजकल पुरखिनी बनी है, बूढ़ा तो कौनो वैल्यूए नहीं, वैल्यूए। घर दुआर हमार मनसवा का बनावा है, खेती पाती हमरे मनसवा का बनाई है, हमारी जायदाद प्रॉपर्टी में रही रही, हमार कौनो वैल्यू नहीं है। अपनी अपनी पुरखिन बनी आए है सब जनी। आज हमारी अम्मा कैदे से गुस्सानी है, आखिर काहे पूछती पछोरती नहीं भाई? अबे हमारी अम्मा का पुरखियातन है, पूछ पछोरी के खाना पीना इनके मन का बनावे का चाही। देखी तो जाए मोटकी का, पूछी तो जाए फला। सबके सब मेहरी के गुलाम बने, सबके सब। बूढ़ा पूछे और चाहे ना पूछे, केहू आज तक कहीं नहीं पूछा कि बूढ़ा तुमसे पूछ पूछ कहूँ जाती हैं कि नहीं जाती हैं। बस जब मन होई जब ले लिया है झोरा झटका, उठा लिया है नैहरे चल दिया है, जब मन होई जब ले लिया है जौन है झोरा झटका, हाटे बाजारे चली गई है। अरे दैया, बड़काऊ काहे का गुस्सानी मारी? अबहिने अउते आवत बड़कई जिज्जी के ऊपर। का भवा बिटिया का बाप? ई बताओ पहिले तीन की तीन जनी, आय? अम्मा बाहर दुआरे बैठी है, आ तू पंचे वही से पूछ के खाना पीना नहीं बनातू का, आय? ए, बड़काऊ तो महू जौन आए शिकायत लइके। भर दिन वैया बुढ़न चौकान। आए हुआ शिकायत लइके। अब हम बुढ़न से पूछ के रोज खाना बनाई, आय? लड़कवा कहिन कि अम्मा आज जौन है कि दाल जौन ना खाबे, छोला खाबे, रोटी खाबे। तो कुकरवा मइहाँ बहिनी छोला उबाला गा, कुकुर मइहाँ बनावा गवा रोटी। लड़कवा का मन का कबो कबो कर दिन करे कि जौन सासू अम्मा कहिया वही बनावा जाई रोज। वही से जवाब पूछ। अरे मोटकी, तोरी बात हम समझित, तुम तीनी जनन के बात समझित है, लेकिन अम्मा हुआँ गुधुन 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 दुआरे लगाए है। आ जैसे ना यहाँ खाली अम्मा से ये पूछेन कि अम्मा का बनवाए, जैसे न मारी वहीं वहीं लई लत्ता लिहिस बातन वहीं कि हमसे का पूछत जाँचत नहीं, ना पुरखिन बनी है, ऐसा है वैसा है। अब देख लियो, मैनेजमेंट करे के तुमका पंचन का अच्छे से, अम्मा को खुश रखो। हम ये नहीं कहित कि केहू के मन का खाना न बने घर भरियन में, लेकिन तुम तीनी जनी का फर्ज है कि अपनी सास का खुश रखो। लड़िकन का यहाँ कहा मानो, लड़िकन के मन से खाना बनाओ तो अपनी सास को तो ध्यान दिए है कि अपनी सास का खुश रखे का है। उन्हीं के दादा तीन यहाँ गुदुन गुदुन लगावे गए, उन्हीं का कहूँ खुश कर पाई कबो जिंदगी में यहाँ? हमेशा तो गुदुन गुदुन लगाए रहती। अगरबत्ती धूप बत्ती लेके उनके सामने आरती उतारे तो शायद भी खुश रहे। ले रे छोटकी, तो थोड़ा कम बोला करू, ठीक है? और अम्मा ही हमारी, ई भी तो कहिए तो हमका खराब लागी। बड़काऊ की अम्मा ही, हमें पंचन को कुछ नहीं। ए बड़काऊ, हमहू पंचे चाहित कि अपनी सासू अम्मा खुश रखी, खूब खुश रखे कोशिश करी थे, लेकिन वे कौनो न कौनो बात पर भड़किन रहती हैं। अब का बताई, हम पंचे कौनो चीज में कमी नहीं करी सेवा में। यहाँ तीन देवरानी जेठानी मिली, उनका खूब सेवा हम पंचे करी, सत्कार करे थे, लेकिन वे भड़किन रहती तो क्यों का करे? अच्छा चलो ठीक है, आज से उनसे पूछिन के हर काम होई, वही खातिर गुस्सानी है, तो आज से उनके पूछी कि उनसे बिना पूछे शाम सवेरे खाना ना बनी। ठीक है, खाना के बेरी पूछ लीन करब, संझा कहिया कि अम्मा का बना के, सवेरे पूछ लीन कर, नाश्ता में पूछ लीन करब, तो उनका जो खुश रहे कि चलो भाई हमार पुरख्यातन है। अब बूढ़ बुजुर्ग चाहते ही कहाँ कि हमार पुरख्यातन रहे, यह चाहत ही। चलो अच्छा, हम बैठी दुआरे, खाना पीना निखार दिया चले। बाहर से या झंझट से छुट्टी पाए के ड्यूटी से तो घर में अम्मा ना खुश, अम्मा का खुश देखा चाहत, ई पंचे चिल्लाती, ई पंचन का खुश देखा चाहत, अम्मा गुदुनात, हमें समझे में नहीं आवत है। मेहरियन के और महतारिन के बीच में यहाँ पंचे बिना जौन है कि बात का घुन से पीसी जाइत गेहूं। अम्मा के ना सुनत बा, कहत मेहरी के गुलाम बनी। अच्छा सुनो दुई जनी, सबेरे न सबेरे उठा करो, सबसे पहिले सासू अम्मा से पूछ लीन जाई, का बनावे के नाश्ता में, का बनावे के खाना में, का बनावे कहीं, तो वो अपन बताई दीन करिहैं, वो उनसे बिना पूछे कौनो खाना दाना ना बनी आज के बाद। ठीक है बड़काई जीजी, जस कहा पूछ लिया बा, लेकिन वो तब खुश रहती, अउता आवत अपने बेटवा के आगी लगाए दीहिन। चलो होइहैं, कौनो बात नहीं ना। हे बड़काई जीजी, लड़िकवन कहियो निकाल निकाल के छोला आ रोटी दे आ जाए, सासू अम्मा उनका परसी दी, हम पंचे बनावत जाए थे गरम गरम रोटी। हाँ ठीक है, तुम पंचे बनाओ, हम देखो निकाल निकाल। ई नहीं कि खाना पीना दे दिए तो हमहू जाए अपन पहुड़ी जाए, थोड़ा आराम करी जाए, वो नहीं थे दुआरी, अना तो इहे लइके कौनी जब तक कहबे ना कि खाना ले आओ। अरे सासू अम्मा परेशान ना हो, ले आना खाना। लियो, तुम्हारी खातिर दू ठे पूड़ी बनाई दी ना रोटी के जगह पर। छोला पूड़ी बना हवे आज, लियो खाई लियो। अब काल से पक्का प्रॉमिस करी थे, तुमसे बिना पूछे तीनी टाइम खाना दाना ना बनी। हाँ लियो सासू अम्मा खाई लियो, हम जानी ते ही खातिर गुस्सा हो। हाँ, अब हमार बेटवा बताइस होई ना तो आड़ी है। ए सासू अम्मा, ऐसे तो रोज पूछिन पछोर के खाना बनत है। आज लड़िकवन कहिया छोला रोटी खाए का मन रहा, तो वहाँ जौन लड़िकवन का मन पसंद का बनी गवा है। आ नहीं तो तुम तो संझा का दालिन चाउर बनवाओ, तू दाल भात बनाई दियो। लड़िकवा मुँह बनावत कि रोज दाल भात, रोज दाल भात। मोटका, कम से कम एक बार बताई तो देतू कि हम छोला रोटी बनावे जाई थे। हमार बेटवना तीनों के आए आए हमसे पूछा थी, का बन रहा घर में, का नहीं बन रहा, कौन जवाब दई? बेटवा तो हमार जानत पुरख्यातन दी है, हमार महतारी बैठी, महतारी कुछ पता नहीं है। कम से कम छोले रोटी बनावे के रहत, बता तो देतू कि आज छोला रोटी बनी। ठीक है सासू अम्मा, अच्छा गलती हो गई। अच्छा आज खाई लियो, काल से बिना पूछे खाना ना बनी। हे बड़काई जीजी, देख लियो तुम्हार देवरऊ साड़ी ला नीक लागत कि नहीं नीक लागत है? हम कहन तुमका देखाए, हमका गिफ्ट दिहिनी। उ का कहत ना, हमरे शादी का एनिवर्सरी आए रही, तो पहिले ले आए, तो हम कहन देखा तुमका, जौन है सो पहिले पहिले तुमका नहीं भाई सोई जातू, आ पहिरी के देखाई दे कहीं भी तो लागत है। अब हमसे बिना पूछे हमार बेटवा हो धोती साड़ी सब ले आवा थी। ई एको बार न पूछिहे, न हमका देखाइहे, लाके भीतरे घुसेर दिहिस, सीधा मेहरिया पहिर के निखरी तब देखाइस। पहिले वही हमका नहीं देखाइस कि अम्मा देखा साड़ी धोती लाए ना। ये मंझिला अच्छी तो लागत साड़ी, बढ़िया लागत है। ई बुनर बुनर बूढ़ा का लगाए हैं? सासू अम्मा, कौनो बात नहीं, देवर राजा शादी का सालगिरह है, आवे वाली है तो ले आए हैं। हम लावे का करास नहीं करी थे, मुदा एक बार हमहू को तो देखाई दिया तई। अब मेहरिया मनसवन का पर्सनल बात है, इनका बता बुढ़न चौकई है। एक एक गिफ्ट दिखाओ, जौन जौन गिफ्ट लावे हमार मनसवा, इनका दिखावे, ना दिखावे तो। अरे यहाँ का ना दिखावे वाली चीज है साड़ी धोती। ए सासू अम्मा, तुम्हार बात ठीक है, लेकिन कब देने। तब बुढ़ंचा कहिहैं देखो फिर ना मना कर दीन के नकाछी कर लीन जाई काली। चलो अच्छा, जौन है कि खाना वाना खा चलो, सबका दे के अपने अपने कमरा को लेके जाओ। और लड़कवा ना खाई नहीं भाई, इनका खवाई दीन गवा, फिर अपन पौड़े ओड़े के इंतजाम करो जाए। देखा मंझली के सारी खोपड़ी खराब करके धर दीन। चला वहीं है का करे, चुपा रहा। सासू अम्मा, अब पानी ला के दे दे तो फिर जौन है कि खा जाओ तुम, हम पानी लाई। छोला पूड़ी बना के धरी। बनाई तो खैर टेस्टी। सासू अम्मा खाई लेती, बुराई करती, समझे में नहीं आवत है। कहा ते नहीं बुढ़ान मनई लड़िका बराबर। चल रे छोटकी, अच्छा चलो, अपन जौन है काम वाम निपाट दीन जाए, जल्दी बासन वासन चौका उका कर लीन जाए, अपन पहुड़ा जाए जौन है सुबेरे का आराम रहे। सुबेरे अपन जौन है कि पटिया वाला खेत काट लीन जाए। हाँ बड़का जीजी, काटे के परबई करी, अब घर में लगाओ बोआओगे तो काटे इनका परी ना। अपनी महतारी का समझाई लियो। का होइगा? का होइगा का? साड़ी देखिन जरी बुतानी, काफी हमके काहे पहिले नहीं देखाइन। अब जौन एक एक सामान छोटी छोटी मेहरिया मनसान के बीच में जौन मने एक दूसरे गिपट दिए वहाँ इनका दिखावे। अरे खाना खूनी के बात है कि चलो नहीं पूछिन, तो चलो खाना जौन है उनका पूछ के उनसे बनी, लेकिन अब का यहाँ सब चीजें उनका दिखावे पूछे? अरे चलो वहीं अम्मा की बातन माना जाओ, उनके तो काम आया बार बार आएगे। चलो अच्छा, साड़ी वाड़ी चेंज कर दियो, या है शादी के सालगिरह के दिन वही दिन पहिने हो या है। हमारा पूरा दिमाग खराब करके धर दीन बुढ़ंचा। चलो अच्छा ठीक है, अम्मा आही, उनकी बातन का बुरा ना माना करो। अब बूढ़ पुरनिया आही, उनके तो आदत ही नहीं आई। जाए का चेंज करियाओ जाए अपन जौन है कि अच्छे से फोल्ड करके धर दियो, जौन खराब ना हुए, वही दिन पहिनियो शादी के सालगिरह के दिन। बुलाए लीन जाए अपन परिवार का यहाँ, अपन बनाए लियो खाना वाना, केक कटिंग करवाए लीन जाए जैसे हर साल करा जात। ठीक है, देख लियो भैया, एक एक बात बुढ़ंचा से पहिले पूछ लियो कि वह दिन गाल को पास फुलाए बैठी रहे। सुबेर होइगा, बुढ़ंचा अब सोती नहीं है। आज इनका हम इनके कच्ची नींद में जगाउबे, आ पूछबे कि का बनावे का है। नहीं निका आज हम परेशान कर ली ना तब। सासू अम्मा, ए सासू अम्मा। कौन यहाँ भुन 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 लगाए? अरे तुम्हार छोटकी पतोहिया है, ए सासू अम्मा। अरे उठा ताई फिर बाद में सोए ली हम। का रे सबेरन सबेरे चिरैया नहीं बोली आई जगाए दी से? अरे सासू अम्मा, अबे सोई ली हो, ई तो बताई दियो कि यार नाश्ता में का बनी? नाश्ता में यहाँ चाह पराठा बनाई ली, जा। ठीक है सासू अम्मा, हमका नाश्ता बनावे का नंबर हुआ है ना, जौन है तो हम कहन ला हम नाश्ता बनाई दे, छुट्टी पाई। ठीक है, जा अब हमका सोवे दे। नींद पूरा नहीं भई आज। हाँ, बुढ़ंची सोए नहीं आज, बुढ़ंची का आज हम बताई था। इसे बिना पूछे कौनो काम नहीं करे के ना, आराम से टांगे पसार के सोए रही जौन। सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए। अब का होई गा रे? हैं? अब छोटकी आई रहे नाश्ता के पूछ के तो गई। अरे नाश्ता तो उनके बारी है, आज नंबर हुआ है बनावे, खाना तो हम बनउबे दोपहरी के। अब बताई दियो खाना का बनावे का आज, तो तैयारी तो कर लई। खाना आज बनाई लिया जाए, कढ़ी खाए का मन बेसन हुआ तो घोर दियो, जौन है कि चाउर बनाई लियो, अती रोटी बनाई लियो। ठीक है सासू अम्मा, बताई दिया ना तो वह बनी, शिकायत का मौका ना रही जौने बुढ़ंची। मानी सबेरे सबेरे नींद खराब कर दीहिन। अब पूछ पछोर लिया बनाए, हमका सोवे दिया। आज रात भर हम मच्छर न चोरी न नींद नहीं आए हमारे ठीक से। हमार काम होइगा, हम अब जाइत है, अब ना उबाई हम। सोए जाई चुप्पे घंटा 2 घंटा तो शरीर में दर्द ठीक होई। बूढ़ा बाई सोइन रही, बूढ़ा का जगा के पूछ लेने कहीं हमसे बिना पूछे पछोरे काम भवा। शिकायत का मौका नहीं दिए का भाई, तब्बे इनके समझ में आई, तब्बे ई पूछे पछोरे वाला काम छोड़ी है। इनका कस के अघवाइन दई हम पंचे। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का बा रे मोटकी, हैं? अब तोही का काम पड़ी का? घंटा 2 घंटा हम कहा रहा, हमका कौनो जगह सोई लिए दिए। रात भर हमारे नींद नहीं है, मच्छर चुचोरी नहीं। हाथ गोड़ हमार पिरात मारे नींद के। अरे सासू अम्मा, हम गोबर लइके जाइत रहे ना। हाँ तो हम का करी गोबर लइके जात रही त? अरे सासू अम्मा, हम कहा पूछ लई, गोबर पथनौरे में जौन है कि डार दई, कंडा पाथी लई कि जौन है कि घूरे में बहाया ही जाए। यह कौन पूछा वाली बात है? अरे थोड़ा थोड़ा अकिल दिमाग है कि नहीं तुम्हारे पंचन के? कुछ काम अपने मन से कर लीन करो। हैं? गोबर पाथे को है तो पाथी लिया जाए। अब घाम खुल रहा है, पाथी डारो। जनवरी आई जाए, आ जौन है फरवरी आई जाए तो वैसे कंडा न झुराई है। अबे तो थोड़ा बहुत घाम हुआ तो अपन जौन है पाथ पथोर डारो, थोड़ा बहुत आधा एक कड़ौरे बन जाए। अकल दिमाग ना लगाई। लई। तब ठीक है सासू अम्मा, आप सोए जाओ। आज सब जने अच्छे से इनका बुढ़ंचा को परेशान करे हैं। दोबारा का हमारे लगे देखाए ना, हमका चुप्पे सोवे दिया। हमार रात भर नींद नहीं पूरी भई, हमार हाथ गोड़ वही वही ऐंठत पिरात ही। नहीं, नहीं, सोए जा सासू अम्मा, सोए जा, हम ना परेशान करब। आज बुढ़ंचा का हम अघवाइन लियावा। सोवे टांग फैला देखो इनका बहन सोए निखारी था। एक एक काम आज पूछ पूछ करब। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। का रे घुघुटाई, हैं? अब का करे का? हम कहे नहीं कि हमरे लगे अब कऊ नहीं, अब सोवे दिया हमका। अरे सासू अम्मा, हम नाश्ता बनाए लीने रहे, अपन काम खतम कर दीने रहे, तो हम सोचा कि कपड़ा धोआवे, लड़कवन का ड्रेस धोआवे का, छुट्टी है, अपने मनई का कपड़ा धोआवे के, तो धोए डारी कि ना धोए डारी? हमका पता है कि तुम पंचे जान जान के हमका परेशान करे आई गई। अरे सासू अम्मा, परेशान करे कौन बात? अब काल तुमहिन का शिकायत करतू रही हमरे लड़कवा का बप्पा से कि जौन है कि पूछ पूछ काम नहीं हुआ पुरखिन बनी, तो हम कहा पूछ पूछ के करी ना सब काम, काहे काहे वाला काम रहा है। सासू अम्मा, खाना तो बनाए भएन, तो सोचित रहन कि लड़कवन का नहाए दे कि ना नहाए दे, फिर ध्यान आवा कि तुमसे पूछे के चाहिए, नहीं तो फिर कही हमसे पूछी नहीं, तो आज छुट्टी है, लड़कवन का नहाए दे। अब यह सब काम हमसे पूछ पूछ करी, हाँ? हैं? जान बूझ के नाटक ड्रामा तो नहीं तीनों की तीनों रची रही हो। अब अतनी अक्कल नहीं कि आज लड़कवन का छुट्टी है तो ला नहाए धोआए दे, यह हमसे पूछे जांचे का काम है? थोड़ा बहुत अपने अपने आपो दिमाग लगाए लिए के चाहिए। सासू अम्मा, गोबर तो पाथी आएन, तो पूछा ना कि पटिया के जौन काटे के परा धानन के, हम तीनी जनी मिली काटी आई कि ना काटी आई? यहाँ हमसे पूछे का परी, तुमका तीनन के तीनन का समझ में नहीं आई रहा? जब लगाए गए घर में, अधिया नहीं दीन गए अब की ख्यात, तो काटे के ना परी, केउ दूसरा आई काटे पीटे? अब सासू अम्मा, पूछब जरूरी ना तुमसे सब चीज। नहीं कबा कह दिए बिना पूछन खेते चली गई हमसे, अपने अपने मलकिनी बनती, पुरखिनी बनती। संझा का आवे हमारी पंचन के मनसावा तो शिकायत करव, तो काहे शिकायत का मौका रहा है? ना तुमका खलई, ना हमका खलई। मारिन सबेरे से नकछिक कल्लीन नकछिक। रात भर नींद नहीं है, मच्छरन से चुचुरवाएन। अब जौन है सोचन कि चलो घंटा 2 घंटा सोए ले, 9 बजे तक का, 10 बजे तक का आराम से उठबई। मारिन तीन के तीनों हमार नींद बर्बाद कर दिहिन आज। अब सासू अम्मा, ना पूछी तो यहाँ का तो बिना पूछे काम करे लागी। ई खातिर हम पंचे भाई आज बिना पूछे कुछ नहीं कर सके थे। और रोज ही तो ना करबई। हाँ सासू अम्मा। सासू अम्मा, यहाँ बताई दियो, आज बाजारे संझा तई जाबे, त सब्जी में का का ले, वही लगे बताई दी हम। चुप हो जा, अच्छा बस कर तीन की तीन। जौन मर्जी हुआ जौन ले आयो। अब बताए दे, आज के बाद हमसे कौनो पूछा पछारा कौनो जरूरत नहीं। जौन मन हुआ जौन बनाओ, जौन मन हुआ जौन नाश्ता बनाओ, जौन मन हुआ जौन संझा का बनाओ, आ जौन मन हुआ जौन सवेरे बनाओ, जौन मन हुआ जौन काम अपनी अपनी समझदारी से करत जाओ। हमसे पूछे पछारे काम ना रखो, ठीक है? इतना हम ना लई पौबे लोड। मारी ना कछे के दिमाग खराब कर दीन। सुन लिया तीन के तीन जनी कान खोल के, आज के बाद हमसे पूछे पछारे जरूरत नहीं। अपने मन मर्जी जौन जेका खाए के मन हुआ खाना बनाओ, जौन तुम्हार लड़का खाए बनाओ, जौन तुम्हार मनसवा खाए बनाओ। आ जौन मन हुआ जौन करत जाओ सोच समझदारी से। हमसे पूछे पछारे जरूरत नहीं, दुई रोटी दुई धोते से मतलब है बस। बस सासू अम्मा, बस होई गवा, यह तो सुना चाहित रहन तुम्हारे मुंह से। ज्यादा हम पंचन के लाइफ में इंटरफेयर करिहो तो फिर परेशान रहिहो। तुमका तो दुई रोटी और दुई धोती से मतलब रहे के चाहिए, बस यहू का करे के। आ तो बहिने तुम खुश रहियो, तो बहिने हम सब जने खुश रहबई। अउ का, अपने अपने मन मर्जी का हिसाब से समझदारी से जब हम पंचे चली रहन तो चले दियो, काहे हमारे पंचन के लाइफ में इंटरफेयर करतो? इंटरफेयर करियो तो तुमहू परेशान रहियो, आ हमहू पंचे परेशान रहबई। अब हम पंचन के मन के बात कह दिए, हम पंचे अब तुमसे पूछे पछरबे ना। अपने मन मर्जी के, अपने अपने मनसवन से पूछ के, अपने लड़कन से पूछ के, आ कबो कबो तुमहू से पूछ के खाना बनावा करबे, अपने अपने समझदारी से काम धंधा करा करबे। देखियो भैया बहिनी हो रे बाबू लोग, आजकल की सासें इतना ज्यादा इंटरफेयर करती हैं पतोहियन के बीच में, तो ना तो सास खुश रहती, ना तो पतोहिए खुश रहती। बाकी आप लोगन का बहिनी होरी ये वीडियो के विषय में का राय है, जरूर कमेंट करके बताएं। ज्यादा इंटरफेयर करे वाली, रोक टोक करे वाली सासें, ना तो सास खुश रहती है, ना तो उनके घर के पतोहिए खुश रहती। तो इतना ना करे चाहिए, उनका तो दुई रोटी दुई धोती प्रेम भाव से अपन ले लिए चाहिए, खुश रहे चाहिए, सेवा।